ए राम खिलाड़ी, राम खिलाड़ी, कहाँ मर गयो हो? बहरवा डंडियाबो तू, राम खिलाड़ी। हाँ पंडित जी, पा लागी। का बे पंडित जी, कहाँ सबेरवा सबेरवा आज दर्शन दे दिहो? लागत है कौनो नीक करम किहे रहन, जौन सबेरे सबेरे तोहार दर्शन होइ गए। बताओ कैसे आया बाबू? ई दुआ बंदगी होई बाद में, पहले ही बताओ तोहरे फेंकरू कहाँ गए? फेंकरू का बलाय तू हमरे सामने लइके आओ यही लागे। पहले वनसे हम निपटी, ओकरे बाद तुमसे बात करब। फेंकरुआ यहीं तो रहा पंडित जी, अबहीं है 5 मिनट पहिले हमका बीड़ी लावे पठए बाटन। गए सड़किया पहियन के पारस के दुकनिया तक, अउते होई, बस रुको 10-5 मिनट, तुरंते आई। का भय भला, कुछ मामला होइ गए का? बहुत रिसिमा लागत हो पंडित जी। यस लड़िकन का सारेन का संझइने जहर दे दे, मर जाए सारे अपराधी चरकट सारे। मने हम चरी लादे आवत रहन सकून से, ऊ सार पता नहीं कहाँ से ओकरे मनमा आइ गए, सार डंडा ले रहा, तिलिया के बिचवा में खोंस दे, जाए तलवा में गिरा हम चरिया वाला ही के। अपराधी सार देखा तो गड़ौड़ा हमार फूट गए एकदम से। साइकिलिया का आधा वाद तिलिया टूट गए, चिमटवा टूट गए, वह सार नाई पकड़ में आए। ना भाई तलवा में बोर को ना मार डारी सार कहिया। कहाँ गए पहले उन्हें बुलाओ, बुलाओ उन्हें, हम काड़ी कस के ओकरे बाद तब पूछब का भाई। ई तो बहुत गलत किहे सार। तलवा में तो वेसाई तो बड़ी ठंडी है पंडित जी, गिरे होई तो देहिया भर एकदम ठंडाई गए होई तोहार। यह में नाई करे रहा सारे, चपराहा है सार, का बताई पंडित जी। खैर, यतना तो नाई अपने मन से अनुवादी करे के चाही वका। कौनो न कौनो एमहन राज बाय पंडित जी, हमार लड़कवा है तो जरूर थोड़ बहुत चांडाल, लेकिन यतना बड़ा उखमज उ ना करी। एमहन कुछ न कुछ बात है पंडित जी, चाहे मानो चाहे ना मानो। मने तू बौरान औरान तो नाई हो राम खिलाड़ी, देखत हो हमार देहिया भर भीज एकदम गलाव गल, वही में से तलवा में से निकरे न तैसे चलाए न तोहरे घरा हम। हम झूठ है बोलित बाय, कहो। अरे तो पंडित जी कपड़वा बदल के उतर जाओ, तबो हम यहीं मिलित तुहें हदबे नहीं कर, यही ठंडिया मैया जुकाम होइ जाए कहूँ, तब और झेल जाबो तू, दवाइयो करावे के पड़ी तुहें 40-50 रुपया के। कपड़वा बदल लियो तब आओ, तब तक आ जाई उतार। अरे सरकाई लियो खटिया जाड़ा लगे, जाड़े में बलमा जाड़ा लगे, सरकाई लियो खटिया। यहरिया आओ सारे चपराहा, तब सरकाई इस तरह खटिया। यहाँ आओ, पहले यहाँ आओ। का होइगे बप्पा? का होइगे ससुर नहीं के बउचट गदहा सारे, त साइकिलिया तिलिया हमरे डंडा बजा दी, गिर परेन जाए तलवा में बाहर आए परेन लइके चरियावा सारे। यहाँ आओ, यहाँ पहले यहाँ आते हैं। बा पंडित जी, हम्मे कुछ न कहे, वह का बताई देत है। बनवारी काका वहीं चौराहा पर है, वही कहीं ना कि जा पंडित जी के तीरी महिया ई हमार डंडा बजाए दियो। मन ही डंडा रहा, वह हम्मे 10 ठो रुपया वो दिन है का खातिर, जानो? जा वन है जौन कुछ कहे को तौन कहा, हम्मे तो रुपया दिन तो हम बजा दियन मन, का करी हम? अरे सारे हिलना बौरहा सारे, उ तो भला कहो डंडवे बजावे कही सार, 10 रुपए तेरे तो डंडा बजा दी इनके साइकिलिया मैया करे। जब कहूँ अद्धा वद्धा मारे कहे हुए इनके खपड़ाई में, तब तो आज तक पंडित जी के काम 35 के दे हुए ती सारे चपराहा। तोरे कुछ बूझ विचार नहीं, तोर दिमाग नहीं काम करत एकदम से। बस बप्पा, हमें तो कुछ न कहा यार, हमें जबरदस्ती से भाई कीन रहा। बनवारी काका रहे वहीं, राम खिलौना रहे, सब भाई मिलके हमें जबरदस्ती डांटे लगे, कहीं कि जाओ, इतना काम तू न कर पैबो, तमाम कुल्ले हमें बोले लगे, तब हम गन बजा देहन। यहरिया सारे पहले तो का गढ़ ले हम बलगरिए, ओकरे बाद जाई वंशे सार से तो हम निपटब बाद में। ता यहाँ रहा सारे पहले। अब यह है पंडित जी कि लड़िका हुए जैसे वह सिखाई दीन, तब गलती तो खैर करबे किस है, हम एका डांट गांस देत है, दो चार झापड़ मार देत है पंडित जी, मारे पीटे में तू ना बाझो। जानो, अब गिर परबे किया है, गलती तो सारे के एकर है यह है, लेकिन हम तुमसे माफी मांगी थे का खातिर, ठीक है? अब एका सारे का हम समझाए देत बा, आज उसे एस करम ना करी। लेकिन वह श्रेष्ठ सज्ञान मनई है, बनवारी मनई, यह में नाई लड़िकन से अनुवादी करावे चाही। बताओ, कहूँ अड़बंगे ठाव कुठाव लाग गए हुए, तब तो आज तोहार अंग भंग होइ जाए के रहा। यह मेर करम उन्हें करहिन का नाई चाही, लड़िकन का यह मेर शिक्षा नाई दिए के चाही कौनो मेर मा। अच्छा ठीक है, पहले उनसे ससुर से हम जाई निपटी, ओकरे बाद तुमसे हम मिलब सत्यारी महिया।